ललकी रेडी राखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। खूब मटकाई के कमर पतरी, ऐ हो, खूब मटकाई के कमर पतरी, कि सैया मारेला गड़हिया मा गरैया मछरी, ओ सैया मारेला गड़हिया मा गरैया मछरी। ऐ हाँ बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा यही सैती रोज वही गड़ही में चला जइहैं भिनौखा, और रोज 2 किलो 3 किलो मछरी मारी लावत है। राम धे कहत हई बहिनी, 2 किलो सरसई के तेल तीनों दिन नाय चलत बा ऐसे ती हमरे। नाय विश्वास परत बा ना बहिनी, वैसे हमरे ना विश्वास परत रहा कि तीन दिन में 2 किलो तेल खतम होइगा। लेकिन बहिनी, आज सबेरवा जब डिब्बवा उठाए के देखेन, तब हम जानेन है। अरे तो बहिनी, चुके ना तेलवा, आखिर एक मेर के मछरी 50 मेर के बनावे के कहत है। अब देखा बहिनी, एक ठो मच्छी मसाला में फ्राई करके धरे है, और ई मछरी के पकौड़ी बनाए है, और ई देखा ई सादी मछरी तले है, और यही देखा बहिनी, खड़े मछरी चीर के और फाड़ के वैसे तले दे है मसाला डाल के। और वह देखा बहिनी, एक प्लेट बनाए है बालू के पकौड़ी। हाँ, हाँ, वह जौन मछरिया के अंडवा हुआ था, अंडवा, वही के पकौड़ी। अब बहिनी बनाई ले है एक कराही तरीदार मछरी। अब बहिनी मौसमो ऐसे इतनी ठंडा बा, गर्मी वर्मी परत ही नाई ना। तो बहिनी ठंडा ठंडा मौसम रहे, अब गरम गरम पकौड़ी, कचौड़ी, चाहे जवन जितना मन कहे वतना खाए। हाँ, हमरे जान पाक तो गए मछरिया। हाँ बहिनी, महकत तो बा महर महर। अरे तो बहिनी जानत हा, खड़ा मसाला पीस के डाए है, खड़ा मसाला गरम वाला। राम धे कहत है बहिनी, कुल काम हमका नीक लागत है, लेकिन जब कहा सिर्फ मसाला पीसे के पड़ जाए, तो हमार खूने खौलत है, देहिया बरके अंगार होई जात है, अंगार। आई हाँ बहिनी, एक तो नीक के निहुरी नाई पाइत, लेकिन तब्बो मछरी बनावे के मारा हम बहिनी पीस डायन मसाला सिलिए पे। तब्बे तो इतना नीक बनिन बा मछरिए, महकत बिया महर महर। अब हम इहे सोचत हई, बनाए तो लिहन मछरिया, लेकिन हमरे झिनकुआ के बप्पा अबहीं आए ना। अब चली वनका बैठ के अगोरी 10 घंटा, तब कहूँ खाई। राम धे बहिनी, इतनी मस्त पकौड़ी छाने हई, हमरे अब रहाई से होती नाई ना। वनहु का जनी कहाँ रह गए, हमरे रिसिन लागत ब्या, हैं? नहीं तो कह के गए हैं कि तू बने न पाए रहबो, ओकरे पहिले न हम चला आउब। अब देखत यहाँ बहिनी, आधा घंटा होइगा हमका बनाए के बैठे, अबहीं ले देखाई नाई परे। अब का बताई, कंट्रोल ही ना होत बा हमरे। अरे एक आध दुई पकौड़ी तहुला खाई की तो। हाँ, का करबे करी बहिनी, कबले लखी। हाँ बहिनी, का केहू के हिस्सा हम खाई लेब, अपने पेटवे भई तो खाबे। आ जब उनके जून हुए तब इहे खाबे करिहे। ए नहीं तो देश के ढेला ढोवे। ए बहिनी, खाए तो हम खाइन ली, लेकिन वही बुढ़िया के डरी लागत ब्या। बिना झिनकुआ के बप्पा खवाए हमका देख लिहिस बुढ़िया खात। यही के मारा बहिनी, जब झिनकुआ के बप्पा ना आए रहते और हम भुखान रही थी, तो काव करी थी बहिनी, परस ली थी थरिया में और कल्ले में लेके चली जाई थी अपने कोठरी में, और वही पलंगा के तरे बैठी जाई थी आराम से और खाए ली थी। हाँ, काव करी बहिनी, बुढ़िया देख लिए तो नरक कई दिए, नरक हमरे जियरा का। हाँ बहिनी, सही कहत हई, ऐसे हमार बुढ़िया बा। अच्छा, ई बतावा बहिनी, का केहू अपने पेटवे भई तो खाए? अब केहू ना आवे 12-1 बजे ले घरे, तब उन्हीं के नेवरता सब मनई घर के उपासे रहे। ये बहिनी, एक बात बताई, हम तो कहत हई अपने अपने हसबैंड लोगन का खूब महात जायो, खूब सेवा सत्कार करत जायो, लेकिन बहिनी, अगर बुढ़िया हमरी खान होए तोहरे सबके, तो इहे हमरे वाला फार्मूला अपनावत जायो। अरे हाँ बहिनी, खाए पेट टन्न रहे, बूढ़ा जाए अपने ऐसी तैसी में। अब हमरे बहुत जोर भूख लागत बिया बहिनी, जितने देर लगावत है झिनकुआ के बप्पा, वतने हमार खून खौलत बा। अब हाँ बहिनी, सबसे ज्यादा चिंता तो हमें ई बात है ना कि कहूँ ललकी दखिनाही ना आए जाए। अरे हाँ बहिनी, रोजे इतना जून खाए पी के निखर जाते रहन वही बारी। अब ज्यादा देर देखिए वनहन भतार काटिन, तो अपने आए जइहें। अब देखती नहीं हाँ बहिनी, आज इतना बढ़िया बढ़िया आइटम बनाए है, यह जान लिया बहिनी, तुरंते टोना लगइहैं, तुरंते। बहुत दलिद्दरिन हैं बहिनी, बहुत दलिद्दरिन हैं दोनों मिला। यही के मारा कुछ बनाई थी तो जल्दी से उन्हन का बताई थी ना। पहले अपना खूब खाए ली थी, जब बचत वचत है तब भले दे दी बहिनी। हाँ बहिनी, बचा खुचा वैसे कुकुर बिलारी खाते, ऐसे बढ़िया हम कही थी बलाई ली और ललकिन दखिनहिन का खवाए दी। और खवाए दी थी बहिनी, खवाए दी थी। अब बहिनी वन्हनो बड़े प्रेम से खाए लिया थी, लेकिन आज तो हम एक्को बोटी मछरी न दिए एक्को जनी का। एक दिन बहिनी दखिनाहा बनाए रही रोहू क मछरी। अब बहिनी जैसे हमका देखिस तैसे दखिनाही भतार काटी कुल मछरिया लइ जाए के का जनी कहाँ लुकुवाए दिहिस घरा मा। अब काव कही बहिनी, वही मछरी की ताई हम संझा ले नेपानी रहन है, लेकिन जब कहा दखिनाही मछरिया निखारे हुए। ललकी, ललकी भतार काटी त एक नंबर के कंजूस ब्या। बहिनी, एक दिन बनाए रहीन मुर्गा, और साइत बसर बहिनी, हम पहुँच गए रहन मिर्चा मांगे। अब बहिनी अपनी आँखी देखेन है, अपनी आँखी, एक कराही मुर्गा रहा जौन बनाए रही। लेकिन बहिनी, जब कहा एक्को बोटी खवाए हुए ललकी भतार काटी, का वनही दुनो जनी चलाकी है, जब उनके दू जनी नाय खवौती, तो हम का करे खवाई? ए नहीं तो। एक जनी हमरे निपोरिया है, अबहीं ले नाय आए। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। आहि रे मरी मैया, ई तो जैसे ललकी हुए। बड़की जिज्जी, कहाँ है हो बड़की जिज्जी? यह देखा, दखिनाही भतार काटी आई गई। आहि रे मरी मैया, अब का करी बहिनी? अब इतनी मछरी लुकवउबे कहाँ करी हम? जा बहिनी, हमरे फरिजवा उरिजवा नाई ना कि वही में धई दी। बड़की जिज्जी, अरे बोलत ना यहाँ जिज्जी, का बात ब्या? अरे जिज्जी, का बनावत यहाँ? अरे बड़ा बढ़िया महकत बा हो। आहि रे मरी मैया, अगर आइ गइन भतार काटिन, तब तो अब कुल मछरिया देख लेइहैं हमार, और मांगी मांगी खाई लेइहैं। ये बहिनी, एन्हन का हमका रोकत परे, रोकत परे। अरे हे ललकी, हे दखिनाही, अरे वही बहरवा रुकी रहे, रुकी रहे बहरवा, हम आवत हई, घर में ना हले। अरे काहे बड़की जिज्जी, वैसे तो रोजे घर ही में बलावत ही रही हो, आवाज काहे रोकती है बड़की जिज्जी? अरे कुछु नाय बहिनी, आवत हई, आवत हई त बताई थी। अरे हाँ बहिनी, और काव कही? हे बहिनी, जल्दी जाई वन्हन का रोकी, नहीं तो सब गड़बड़ होइ जाए। यह देखा, एन्हन भतार काटिन त हाले आइन घरा मा। अरे मोरी मैया, मछरी के पकौड़ी, मछरी फ्राई, अब बालू के पकौड़ी। अरे ललका जिज्जी, हरिया देखा, हरिया, रोहू के मछरी, मच्छी मसाला में फ्राई भवा बा। अरे मरी मैया, अब काव करी बहिनी? ललका जिज्जी, कुछ समझियो? हाँ, हाँ रे दखिनाही, हम खूब नीक के समझत हई। तब्बे त मोटका जिज्जी कहती नहीं न अपने सबका कि घर में ना हाला, बहरवै रहा। राम धे ललका जिज्जी, बड़ी मस्त मस्त मछरी बा और गजब गजब का पकौड़ी बनाए है बड़की जिज्जी। लेकिन जानत है दखिनाही, ये मटकी दे ना एक्को खाए का। काहे से एक दिन हम मुर्गा बनाए रहन बहिनी, त मटकी का पूछे ना रहन है। अरे ललका जिज्जी, वैसे त हमहू एक दिन किहे रहन, बनाए रहन मछरी, मटका जिज्जी के दिहन नाय है, मारे गुस्सा के। ए हाँ, रोजे रोजे पहुँची रहा थी कि रोजे रोज खवावे। लेकिन बड़ी लाजवाब मछरी बनाए है मटका जिज्जी। चला फुसलावा जाए, अब की जान खवाबे करे मटका जिज्जी। हाँ, हाँ, चल, चल। हाय राम हो, अब हमका लागत बा बहिनी, आधी मछरी हमार खतम भय। अब देखा बहिनी, देखा, देखा इनके मटका के कैसे हम चूना लगाई थी। जा बड़की जिज्जी, तू हियाँ मछरी फछरी में भिरानी है, और हमरे दूनो मिला तोहरी ताई चौसा आम लइके आए है एक टोकरी। आय, चौसा आम? हाँ बड़की जिज्जी, वह हमार सेंदुरहवा अमवा पाकि गा रहा कुल, तो हिलाए रहन, तो कहन ले चली बड़की जिज्जी का दई दी। जा बड़की जिज्जी जा, वही टोकरिया में धरे है बहरवा, जा तू ना ले आवा। करे ललकी, एकदम पक्का पक्का बा। अरे बड़की जिज्जी, एकदम गुल ही गवा बा, माले माल बा, वह छिलका है ये नाई ना। अरे बहिनी, हमार बहुत जोर से आम खाए के मन कहत रहा, भले ले आयु। अरे जा जिज्जी जा, उठा के लेके आवा टोकरिया पहिले। ए दखिनाही, गए मटकी, गए, गए। जल्दी जल्दी उठाए ले दुई प्लेट, अब खसक ले हियाँ से। अरे वाह ललका जिज्जी, मान गयन। देखियो बहिनी, कहन ना है तोहरे सबसे कि अब्बा मटका के चूना लगाउब। अब वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक जरूर कर दियो, और बहिनी शेयर भी कर दियो, और कमेंट करके जरूर बताओ कि कैसे लागत बा आप सबका वीडियो। पूरा वीडियो देखे की ताई आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अच्छा तो चलत है, फिर मिला जाए भैया बहिनी, टाटा बाय बाय।